भरी बरसात में इकरार हुआ, अल्लाह मियाँ, हाँ मुझे प्यार हुआ, प्यार हुआ, अल्लाह मियाँ। और भैया बहिनी सुनाओ, का हाल चाल है? आज के मौसम तो बहुत साफ है। आज इतना तेज घाम निकला है तड़ाका कि तुसे सबसे हम का बताई। आज बढ़िया गेहूं धोवे वाला है। बहिनी लोग, जे जे गेहूं रखे होए हो ते आज धोए डारे हो। ऐसा मौसम के पता नाहीं है, दो रोज घाम होता है तो चार रोज बदरी होइ जात है। भैया सकटियो होइगा, खिचड़ियो होइगा, और सब निपट गवा। अब होली आवे वाला है, देखो दिन जात देरे नहीं लागत है। बड़ी बड़ाई एक महीना होई होली, पहले से तैयारी बनाए रही, वही के लिए ठीक है। त्योहार आवत है तो खर्चा लागत है, वैसे नाय होइ जात है। बनवारी से कहन है कि ज्यादा से ज्यादा पैसा कमाओ। अब की हम सोचित है कि चार बार 1000 रुपए की साड़ी लेबे हम। ई 400-500 वाला साड़ी पहनत पहनत हमार जीव अकताई गवा। अब की हम 4000 वाला साड़ी लेबे, जब कहूँ न लेके देहैं तब बताइब इनका हम। जिज्जी, ए जिज्जी, का करत हो? के हो है? अरे ललका, आव, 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 ई हथवा में का लिहे हो? अरे जिज्जी, हथवा में यहाँ सड़िया लिहे हन, मालिक हमरे जौन लेके आए हैं परदेसवा से ना। सड़िया तो बहुत नीक देखात है, ई तो नए डिजाइन का है। तो तू खड़ी काहे हो? हम खसकी जाइत है, आओ इधर बैठो। ई तो सड़िया बहुत नीक लागत है ललकी, बहुत बढ़िया है सड़िया। ई हुआं से लेके आए हैं का? हाँ जिज्जी, हुआं से लेके आए हैं। एके रंगे डिजाइनिया तो देखो है जिज्जी, एके कपड़वा तो देखो कितना बढ़िया है। ले अपने हथवा में यहाँ रोको, लाओ फिर देखी कौन मेर के है। अरे ललका, सड़िया तो बहुत गजब के है, एके कपड़वा बहुत बढ़िया रेशमी है। अब यहाँ पर के जाओ चूड़ी उड़ी लगवाए लो बहिनी, कंगन वंगन ले लो ललका। अरे जिज्जी, हमें कुछ नहीं खरीदे के, हुआं से सब ले आए हैं, लिपस्टिक, चूड़ी, पाउडर, अरे क्रीम, सब कौनो चीज के बाकी नहीं रह गया है कि कौनो चीज ना लेके हमें यहाँ खरीदे के पड़े। जस वो जिज्जी कमात है, तैसे कौनो चीज के हमें कमी नहीं किहे हैं, सब लेके आवत है सामान। जब अइहैं हियाँ तो सामान खूब लेके अइहैं, कौनो चीज की हमें भगवान कमी नहीं किहे हैं। तुहसे हम बताइत है जिज्जी कि मेर मेर के नमकीन, बिस्कुट, टाफी हियाँ कहूँ दीदा दर्शन नाई मिलत है, बताइत तो है। जौन बढ़िया बढ़िया टाफी बिस्कुट सब लेके आवत है हुआं से ना। अरे जिज्जी, हम हुआं कहन ना कि पहले ले आयो, वहरे से आयो तब, तो कहन रहा तो हम हुआं आइबे, तो अपने मन पसंद के जल चले हो सोनार के दुकान पे है, तो हुआं ले लिहो, मन होए चौड़ा लिहो, मन होए पतला ले लिहो। और गयन है जिज्जी, खूब चौड़ा पायल हम लिहन है। का बताई बहिनी, तोहरे सबके अधस नसीब हमार कहाँ है। बनवारी से कइयो चक्कर कहा कि तुहू साथ कइलो चले जाओ परदेस, लेकिन वह है कि जाहिक नामे नाई लेत है। अगर हमार बात मान लिहिन होती, तो उनहू कहिया परदेस रहत 3 साल होइ जात। तो हमहू तोहरन सबके तना, हमहू आपन सामान ले जाए तोहरे घरे देखाए सब। का कही, सब अपने नसीब के बात है। अरे जिज्जी, इतना काहे दुखी होत हो? बनवारी जीजा हिम्मती हैं, ई ना जानो कि उनके हिम्मत नाई है। तू अब की उनका तैयार करो, बस अब की हमरे यहाँ जाए, बस उनका साथे लिहे जाए। हम उनसे कह देबे कि बढ़िया जगह पे यहाँ नौकरी लगवाए दे हैं। अरे बहिनी, हम तो चाहते हैं कि चले जाए, जब जाए तब तो। उनसे हम 50 चक्कर कह चुके हैं, काने मुंगरी डाले बैठे रहत हैं। अगर हमार बात मानिन लिहिन होती तो काहे हमें रोहिन का रहत। हे अम्मा, अरे अम्मा, तू हियाँ बैठी हू? हम तुका कितना हेरी थे। चलो बप्पा हुआँ रिसियात हैं। कहा थे कि 4 दिन का भरे का आयन है, तो इनके हलंदा मारब न खतम होई। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे। 4 दिन भरे का आयन है तो घर में न रुकी है कि रुक जाए। अब्बे चलो चार बात सुनिहो, हम नहीं जानी थे। अरे भैया, चली आयन ना तनिया, तार पप्पा जो सड़िया लेके आए हैं परदेसवा से ना, वही दिखावे ले आयन ना जिज्जी के यहाँ। अच्छा तो दिखाए भाई हो तो उठो, चलो तुरंते बताई, नहीं तो बहुत गुस्सा नहीं का, जान लियो। हाँ भैया, चलो चली थे, जाई थे जिज्जी, अब शाम के यहाँ मिलबे, अब भाई देर के होई जाई तो बहुत गुस्सा ही है। जाओ बहिनी, कहबे अब की, जो मान गई है बात तो चले गई है। जाई थे बड़की अम्मा, पाए लागी। जियो, नीके रहा हमार पुतौआ। बताओ, सबे लाए लाए देखावत है, हमरे ई लाए हैं परदेस से, हमरे ई लाए हैं। अब बताओ हम का देखाई? अब की बनवारी के यहाँ तो जाहिन परी परदेस। अब की तो हमार बात उनका मनहिन का परी। जो कहूँ अब की नाई बात मानिन, तो वह बैठे घर मा और हम जाई थे परदेस। अब बहुत होई गवा, बहुत चले अपने मनमानी। अब की हमार बात जो नाई मानिन, तो बहुत अनर्थ होई जाई। हमार बात मान ले है, नीके नीके चले जाई है, तो यही में उनके भलाई है। अरे मोटका, काहे गुस्सान हो, का बात है? आज हमार कुंटलवा काहे एमे लाल लाल हो गवा है? अरे समा है सुहाना सुहाना, नशे में जहां है, किसको किसी की खबर ही कहाँ है। अभी दिल में रहना, मोहब्बत जवां है। अरे का होइगा महाराज, कुछ बतइहो। अभी सुबेरे गेन है तब नीक नीक बोलत रहू, बढ़िया बढ़िया बोलत रहू, हंसी खुशी से रहू एकदम। अब का होइगा, छिने भरे में यहाँ बीछी पार मारिस। चलो वैसे हम तुसे बात नहीं कीन चाहित है। अरे ई का होइगा? एके ऊपरा कोई सवार तो नाई होइगा, अबहीं नीक नीक रही। कान खोल के सुन लियो, हमें 4000 रुपया चाही। हम 4000 रुपया के साड़ी अपने बूते लेके अइबे। अरे महाराज, बहुत कुछ देख के चले के है, अपने हिसाब से चले के है। 4000 वाली साड़ी पहन के कौन फायदा? 4000 में तो 10 साड़ी मिल जाए, 400-400 रुपया वाला लेव तो। रहाई दो, यही सुनत सुनत हमार जिंदगी बीत गा। हमें पूरा 4000 रुपया गिन के तुरंत दियो। अरे मान जाओ महाराज, हमरे जेब में 400 रुपया नाई है, तू 4000 रुपया हम तुका कहाँ से लाए के दे दी? तू ही बताओ। आखिर तोहरे पास काहे नाई है, ई बताओ हमें, यह का जवाब दियो। अब तुहका हम बताएगा, तू घर मा नाई रहत हियो, तुहू तो जानत हियो कि का हमार कमाई है, का इनकम है। जब हम उतना नाई आमदनी कर पाई थे, तो कहाँ से हमरे जेब में रही उतना पैसा? का कोयले कमजोर हो कि कम कमाई सकत हो? तू आगे बढ़े नहीं चाहत हो, तू ज्यादा कमावे नहीं चाहत हो। ई भैया बहिनी का का होइगा आखिर, तू ही बताओ। हम तो अभी पहुँचबे कीन है, अभी तो नीके नीक रही। एकर कतना कमाई चाहिए आखिर? करोड़पति बनबे ही का एक बैगे? अरे मोटका, तू परेशान ना हो, तुका हम 1200-1400 वाली बढ़िया साड़ी लाई देबे। बस रुक जाओ एक महीना, होली आवे दो, होली में यहाँ तुका 1500 रुपया हम दे देबे। 1500 वाली साड़ी तू ले आयो, पहन लिहो नीको साड़ी। रहाई देओ, हम्मे इतना फुसलाओ ना, अत्ते दिन खूब फुसलानेन हम। ललका और दखिनहा के मर्दे परदेस कमात है दोनों जन के। और हम 3 साल से लगाए हन कि चले जाओ, चले जाओ परदेस, लेकिन ये आज तक हमार बात नाई मानिन। उनके सबके हियाँ जब आवे के होत है तो 10-10 हजार रुपए के सामान लेके आवत हैं। मेर मेर के साड़ी, कपड़ा, लत्ता और टाफी, बिस्कुट, जौन अपने हियाँ दीदा दर्शन नाई होत है, तौन तौन सामान हुआँ से लेके आवत है परदेस से। ना इतना सामान की का बताई हम। अच्छा, तो तोहार मतलब है कि हमहू परदेस चले जाई, हुएँ कमाई, हैं? जौने दिन वह दोनों जने जइहैं परदेस के लिए, तौने दिन तुहें तैयार होके जाए क है। कान खोल के सुन लेव, जौ कहूँ अब की नाही किहो, तो हम चली जाबे। तू चुरिया पहिन ले, बैठो घर मा, हम जाबे परदेस कमाबे। अरे, इतना दिमाग तोहार चढ़ काहे गवा है? चलो पहले खाना वाना निकारो, परसो खाई, और इसके बारे में शाम के यहाँ बात कीन जाई। ई बात के यहाँ टारो ना, या तो तू बताओ जइहो कि हमें जाए पड़ी। अच्छा ठीक है महाराज, ई बताओ पहले कि वो लोग जइहें कब, ई बताओ पहले। तोहार जब यही इरादा है तो चले जाबे, और का, रहो तू अकेले हियाँ। हाँ तू जाओ, ललका और दखिनहा रहत ही अकेले तो नाई रह लेती, हमहू रह लेबे वही में। मगर एक बात बताए दी था, हमसे मजाक ना किहो, जौने दिन वो सभे जइहें वही दिन चले जाए क है। अरे जब तुका हमरे ऊपर विश्वासे नहीं है तब का बताई, जाओ चली जाओ बाजार से एक ठो स्टाम्प ले आओ, वही पे यहाँ हमसे दस्तखत करवा दो, लिखवाए लो, बस तब तो विश्वास करिहो। तो भैया बहिनी, आज हमरे लिए बहुत खुशी की बात है। इसी के साथ वीडियो में यहाँ विराम लिया जाता है। मतलब खत्म किया जाता है। भैया वीडियो अच्छा लगा होई तो सबे लाइक किहो, और हमरे चैनल का जरूर सब्सक्राइब कर दिहो भैया। जाई हम इनका खाना वाना दे दी, अब मिला जाए अगले वीडियो में। तब तक के लिए नमस्कार। हमरे तरफ से भैया नमस्कार।